मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। राम सिया राम। तो है, अब चाय बनाई लेई भैया, सबेरे सबेरे। मलकिन तो चली गई हैं नैहरे, खिचड़ी करे एक हफ्ता पहले न। चाय पत्तियो है, चिनिया देखी है कि नाई है, याद है तो। यही से कहत रहन कि धइ के जाओ बहरवा, चीनी बताओ, नाई है। अब सबेरे सबेरे चाय पिए के मन कहत है, दुकान न खुली हुई अभी। जाई अब कहूँ पड़ोसिन से मांग लाई, तब तक नीचे उतार दे। जाई पड़ोसी से पहले एक कटोरी, चली कटोरी ले ले, अब एक कटोरी चीनी मांग ले हम पड़ोसी से। या, एक कटोरी में तो होइ जाए के चाही, एक कटोरी में होइ जाए। जाई पड़ोसी से मांग ले। चली था ले आई, चली देखी एक कटोरी चीनी मांगे खा, मिल जाए तो ठीक है, चाय पी लेबे हमहू सबेरे सबेरे आज। देखी है कहाँ है, भाई है कि नाई है। देखी, ये देखी भाई है कि नाई है, है तो जानो भाई। भाई, ओ भाई, भाई, कहाँ? का हो मंगनी? हाँ हो। अरे का करत हो? अपने बुतवे सब खुरचे हो? नाई तो का तुहका कम देखात है? चार पांच जन जुटे हन, देखत नाई हो खुरची थे? अरे हमार मतलब ई नाई है। तू आयो का करे है, पहले ई बताओ। भाई हो, हमका थोड़े चीनी चाही और एक कटोरी ते चीनी दे दे। ठीक है। तो का हम यहाँ दुकान खोले हन? अरे भाई, हम मांगे आए हैं तुमसे। तो का करबो चीनी? भाई हो, हमार जौन है मलकिन चली गई है नैहरे, तो उन्हें हम का करी? भाई हो, अब हम आपन बीती कैसे बताई? झगड़ा कइ के गई है का हो? झगड़ा कइ के नाई भाई, लेकिन वो एक हफ्ता पहले वो खिचड़ी करे गई है नैहरे। तो मने चीनी का करबो? यो नाई, पीबे रहन चाय, तो वो चूल्हा पे हम चढ़ाई देहन बटुली, और चाय पत्ती डाल देहन, दूध डाल देहन, और वहां देखेन कि चीनी नहीं डिब्बा में है। एक बात कही भाई, बुरा न मानू, हमरे खिया ठंडी भर भाई गुड़ के और ओके काली मिर्च डाल के काली चाय बनत ही, तो चीनी के कोनो कामे नहीं भाई। इमन बुरा माने वाली कौन बात है? अरे चाहवे तो बनावे खाए, ठंडी दूर करे खाए, तै भर गुड़े दे दियो। ई सार मानी ना, सार कन देहिन का परी। का कहो भाई? नहीं भैया, कुछ नहीं। देखो, कोनो देखाते ही नहीं है, नहीं मंगाई कोनो से, कोनो देखात नहीं है। काहे? कहाँ गई? पता नहीं कहाँ चली गई। अरे गई होई कहूँ दुरदुरिया चबाए। दुरदुरिया बहुत नौती रहत ही। दुरदुरिया चबाए कहाँ गई है? ओ भैया, आए रहा सुबेरे सुबेरे चुगलिहन राजी, और चुगलिहन राजी के यहाँ गई होई। आए रहा सुबेरे गोहरावत रही। भाई हो, हमरो यहाँ एक दिन गई रहा दुरदुरिया चबाए। अच्छा, अच्छा, तब? तब का? अरे घर के मेहरारू, चार घर के मेहरारू है, यही के बहाने में एक दिन इकट्ठा होत ही। बात तो सही है। जानेउ नाई, और वे सब मेहरारुए आपन तो खूब बड़ाई बतलई हैं और दूसरे के खूब बुराई बतलई हैं। मतलब जतनी देर वह दुरदुरिया चबाई जइहैं, अगर 5 बजे, 7 बजे जइहैं सुबेरे तो 12 बजाए देहैं। खाना बना हुआ चाहे ना बना हुआ, मर्द भूखे जाए चाहे जहन्नुम में जाए, लेकिन बुराई सबके बतलई हैं। परपंच इहाँ खूब परपंच बतलई हैं। तो हम तो आगे ही, मेहररुए जब चार घर के इकट्ठा होती, ये हम तो आगे ही परपंच करे मा। जानेउ नाई, और वे सब मेहररुए आपन तो खूब बड़ाई बतलई हैं और दूसरे के खूब बुराई बतलई हैं। मतलब जतनी देर वही दुरदुरिया चबाई जइहें, अगर 5 बजे, 7 बजे जइहें सुबेरे तो 12 बजाए देहैं। खाना बना होए चाहे ना बना होए, मर्द भूखे जाए चाहे जहन्नुम में जाए, लेकिन बुराई सबके बतलइहैं। परपंच इहाँ तो परपंच बतलइहैं। भाई हो, का मलकिन अइहैं तब्बे मिली गुड़ा? हैं? का सुबेरे सुबेरे आइ के मांगे जाते? अरे यार, मलकिन हमरे चले अरे ठंडी में जाओ, को कपड़ा लत्ता पहनो, मलकिन के चक्कर में दूसरे के यहाँ मांगे चले जाओ। देखो यार, ठंडी लागी हमरे। तो तोहरे ने चली मांग लाई भैया, एक कटोरी चीनी चाहत रहा, हमें हो चाय बनावे छोड़ी आयन हो, पर हम गैस चूल्हा पे चढ़ाए आयन है। तो भैया जाओ, अब जब हमार मलकिन अइहैं तब्बे पइहो, बस पइहो ना, कौनो और घर देख लियो, जाओ। अरे तो यार भैया, मांगी रही है, देख कहीं ना इनके मलकिन गई है दुरदुरिया चबाए, तो वह कही था कि आए हो भाई, मलकिन अइहैं तब्बे मिली। हाँ, मलकिन अइहैं तब्बे मिली, बोलत तो है हुए से। कहो नहीं सुनत हो। अरे वो पता नहीं का खुर्चे में बाधा है, वो हमार रगड़े बहाए। खुर्चो खुर्चो ना, इनका बताओ, मलकिन अइहैं तब्बे मिले। का हो, बोल दियो एक बार। बोलत तो है कि अउतै होइहैं, हाँ, अउतै होइहैं। भाई हो तो हम जाइत है, हैं? अब अच्छा तो हम अब्बे अइबे, हैं? ठीक है, ठीक है, तो अब्बे आऊ और आ जाए दियो। चाहती तो गुड़ा दे देती, लेकिन ये सब इनके बहाना होए। आवे तब बताइबे, हमहू के ही मांगे हैं तब। मांगे से जो काम चल जाए, तो दुइ चार दिन ऐसे खसके। बड़े चकर हैं, गुड़ मांगे हैं, चीनी मांगे हैं, कहियो भेली मांगे हैं, इनके रोजे कुछ न कुछ खंगे रहत है। ये हाल।